सुबह 40 बार फोन कर चुका है। चला, चला। चला। चला, पीला होए बल्बे। देखा ही कहूँ होए। हाँ, 3 दिन से परेशान कर दी, रोज बुलावत रहो, जौन है, कहे आवा, हुआँ आवा, वहाँ पहुँचे बा सर, कहे यार आज टाइम ना है, आज वहाँ बराते जाए, वहाँ जाए बा, और सब नाटक पे। ए यार, नवीनवा सरवा हमें से रोज बुलावत है, चक्कर में साला हम कौनो काम ना कर पाते, अपन दू दिन गाड़ी छोड़ देते, साला रोज बुलाए बुलाए वही मिल के रखे, हमें से बैठाए के कहते रहे, "वीडियो बने, वीडियो बने।" साहब, चलते या बैठे बा, चलते इस बात करते हैं। ए भाई, नवीन, नमस्कार। नमस्कार। इतना लुंज बैठे थे, हाँ ससुर? हमार देखत हा, उमर देखत हा भाई, नौजवान है तब का? नौजवान है तब गिरिन जाता है बुढ़ाने से। हाँ, बुढ़ाने से। ये नौजवान है तो हर काम ऐसे गिरबे। तो का हम कब से लखत है, तू दिखात ना आई है। ई बतावा। हाँ। तू हमें से चूतिया समझत का? चूतिया तो का ना, हम खुद चूतिया ही। चूतिया भट्ट गवार का कहते लोग का? महालंठ। महालंठ है ना, हम हम है का? ना, तू ना, हम है, दोपहरी में बतावा, हम यहाँ, हम ई छिनियारी हमका कहबा, आ जाओ भियान, रोज आओ, परल का। हाँ। हमका रोज चूरन दे है, अब हम चाटत ऐसे परा है। आ हम का करते ही? अब रोज बुला लेबा, एकरे बाद एक ठंडा पिया देबा, कहबा जा घरे वीडियो बन गए। अब तोरे चक्कर हमको तो परदेस ना जा पाते, हमार बियाह ना होत बाटे या वीडियो चक्कर में। तो हमका कहाँ बुलावत है तू? आ बुलाए ना, तू जो लखी तमी निमी लगे, खुदे औतो ना। अरे तो रो अबे कालो मारे निमी लगा यार, हमका 5 रुपया वाला ठंडा पिया दे तो तू छिनारी के, एकरे बाद ठंडा ही जाए, हम भाग जाए थे। अरे तो यार, अब सेवा ना करी तो हम कुछ ना जाए, आज वीडियो बने बस, आज हम ही बैठे ही। हाँ? हम आज बैठे, आज वीडियो बने, जाब ना। कुल हमारे आवाज देता, कुल सामान मा कुल। कल कब आए? हाँ? कल हुए? अब कल हुए हम का, हम तो फोन करे रहे हैं। जोने के, वो एक बार पतरका कल हुए ना आए? अंडुआ जो खातिर डरिए रखा अरे है। हाँ, जोन बात की डरिए रखा है बस। हाँ, वो का कहता है, तो पीत खात पर हो, आवे दिया। आवे जा, तोहर देखे, वही से खबर लेवावे तो का। आज फैसला होए आज। हाँ, आज फैसला हमसे आज पहले। के ग्रुप में रहे, के ग्रुप के अंदर जाए। हाँ, आज तो का, या तू हटाई दे, तो का मालिक से हटाई दे। हाँ। हाँ, आज कलुआ के मालिक बनाई दे। या तो हम खुदे बन जाब। अच्छा। अब एकरे बाद आज सरपंच उरपंच सब बुलाओगे ही। बुलाए ले। आज बुलाओ आज। आज जौन फैसला आज हो गया, ओरा नियारा कर दे, हाँ, छिनारी के। नियारी, कितना दिन हाँ। चक्कर में हमार ही जब बुढ़ान चला जाते, बियाह ना होत बाटे, बस। अरे बियाह तार होए ना, ठेमे जा, हमसे का मतलब? अरे लुआ तो दूसरे गाड़ी चलाता था, तो पैसे पाता, हम का पाते लुआ था। लेकिन 4 दिन से आज हो ना चलावे देते हमसे। काहे ना चला जा, रोज तो रोज, जाता है। रोज तो बुलावत है, एकरे बाद कहाँ वीडियो ना बनाओ, वीडियो बनाओ, वीडियो बनाओ, गाड़ी हम ना चलावत है। हमरे गाँव में जौन टमाटर ना, उनका गाड़ी दे देते अपन चलावे के। कहाँ से 10 बजे आए, लुआ 2 बजे पहुँचा था, 1 बजे आई, यार, पोरे कहाँ? अरे यार भैया, हमार बतिया ना समझता यार, तोरे चक्कर में देखा था, टमाटर का अपन गाड़ी दे देते। हाँ, दे देता तो काहे हाजिर ना होता 10 बजे के बाद? यार, हम रोज आए थे, तू हमका ठंडा पिया भेज देते, तू तो पी लेते, वैसे तो ले जाता। तो हम पिया तो काहे पियत तू? तो जब पियोगे, पियोगे। तो कुल बात छोड़, पहले तो टाइम मुझे को तो आज वीडियो बनाई ना, तो बतावा। ओका तू करबा, हम करब? हाँ? हाँ। आवत है, कल भी बुलाए है महू। हाँ। आज कुल मिली फोन करे है, कुल मिली आवत है। हाँ। और आज देखा ना, तोरे गाड़ी पर जितनी चड्ढी पहने होबे, हाँ। कुल उतरवा लेब। हाँ? हाँ। काहे के? आज तू या तो मालिक रहबे, या तो हमसे मालिक बनब, दोनों से कई चीज होए। चलो ठीक है, आवे जब जो चड्ढी पहने है ना? हाँ? चड्ढी पहने है ना? चड्ढी ना पहने बाटी। हाँ, तो चड्ढी पहने उतरवा दे हम। तो यही चड्ढी पहने कस बांधे। हाँ, बैठे तू अपने कुर्सी पे, हम तो यही बैठे। आवत है, कल भी बताए। खड़ा है, दिमाग खराब करता है। नवीन को फोन किया, चला वो वीडियो बनाओ, ये सार इतना चूतिया आदमी है। जानता है? इतना चूतिया जब जाओ का लग जानता है, ओका तो काम ही निकल गया है। पहुँचे बाद कहीं, बस करा, बस करा। सुबह 40 बार फोन कर चुका है। चला, चला। चला। चला, पीला होए बल्बे। देखा ही कहूँ होए। हाँ, 3 दिन से परेशान कर दिए, रोज बुलावत रहो, जौन है, कहे आवा, हुआँ आवा, वहाँ पहुँचे बा सर, कहे यार आज टाइम ना है, आज वहाँ बराते जाए, वहाँ जाए, और सब नाटक कर। ये वैसे तो हमको ढकेल दिया, बताओ कैसे बोल दिया। जना हम पिए है, छीन दारू से ढकेल इतना पी ली है। पूरे माँ हमारा कपड़ा खराब कर दिया। अरे उठो बा। अरे सुन का खेलबे के बाबा खींचे था हमका। अरे उठो, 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 उठो। हाँ, निकला ना, उंडे छीन रहा है, तू हमारे संग है। हाँ। चला, हमको सिखा दे, यही का करता है ना, 3 दिन बुलावा था, ठोकर पैसे पर आया है। चला। अरे, अरे, दुर्गा भाई, ये कहाँ है? ये, ये। अरे, सर। छिनरिया का बताई यार, और का हाल बा? ठीक है, बैठे, बैठे। सुने, मनई बोला है वीडियो बनावे के। नवीन ना बोला है। हाँ। हम ही बोला है। यार भाई, यार नवीन, वो टमाटर भाई, यार नवीन हमेशा चूतिए समझत है। इनका आज चपवाऊ। कहाँ है ना? देखता है, जैसे कुकुर मुत्ता बैठा है, देखता है? बैठे बैठे रोवत है। का हो, हे? क्या तुझे सवाइन सवाइन लागबे? बोलाइबे सुबेरे से या बैठबे दोपहरे से, ऐसी वीडियो बना भाई। आज सवेरे से मला बाड़ी, दोपहरी में कहाँ चाप फट पड़ा है? ए, तोहर फोन पता आज बा, तू कहा कि चला आज जाके बराते भैया, मैंने परब ऐसे वीडियो बनाई जात है। कैसे बनाई जात, तुम बताई दिया। ए, तू जब फोन का तुरंत आया, तुरंत वीडियो बने चाहिए। हम तो यही नीम के लगे रोज बैठे रहे थे 8 बजे से, तो आपको पता नहीं लागत बाटे, ऐसे वीडियो बने। ग्रुप में रोज बरात बने नहीं। वीडियो बनना आज एकदम फाइनल कर लिया। हाँ। बनवा खोज बनवा, हाँ। ना बनवा खोज निपोर गया। हाँ। हम और दूसरे चले काम धाम हेरी। हाँ, इनका यार छियाई का आज तैयार रही है, तो आज हम तो जावा होए। हाँ। हाँ। ऐसा करा, सब केहू रहवा जाए, वीडियो बनवा जाए। ऐसे बनाओ हाँ, बुलाओ हाँ। पंचों के। हाँ? सरपंच बुला दे। तो हाँ, अभी ठीक है ना, हमको लगा छिनारी के। तू छिनारी के रोज आज हमका सब एक एक ठंडा 5-5 वाला पिया के इसे तो लोग कहीं भेज देत है। कुल हमरा गलती बा एमे? ना, हमार से गलती है। ना, हमार गलती है। रोज निपोर चाहे जानते, रोज निपोर है ना? चल रहा है। मेन तू है ना? मैं नहीं, हमरे कहाँ करत है? यार, ना काम करत, का करबा, आराम, आराम से अपने मन बोलत है। तो ना कोई आराम, आराम बोला करा। हाँ। बुद्धि बा ना, तो बात तो चलते ना, वीडियो फलां जात बाटे, तू सबे कदू टाइम फिक्स ना है। कुल अपना कब हमारे से खराब बोल बतावा। टाइम पे भी, कभी ये कहे तो कभी अब आज भी आए ना, हम मरबो करब तो कहीं खबे दिमाग खराब करबा। मालिक है, मालिक है। मालिक कौन मालिक है? कौन मालिक? कौन मालिक है? कौन मालिक है बताओ? हमें तो खबरी खराब करा था। अरे यार, जब मन हो। हम ग्रुप बना रहा है देवेन का। अरे ना, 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 हम सबे। हाँ? हाँ, मालिक है, भल भले से है। बोला, इसने तू पहले से अपने गायब हो जाइए, पहले ने। वो तो रोज फोन लगा भाई, बस, बस, अपने संजय बने। फैसला हो गया। हाँ, फैसला हो गया, हाँ। छिए, हमर से पिया, पिया मारे, आप दहिया मार सक नष्ट कर दे रहे हैं। आज बुलावा, आज बुलावा। हाँ, पता है, मारे में दिमाग खराब कर दिया है। मोटा है, हमसे संठा ऐसे करवा, फिर बताओ, बने कि नहीं आए बैठे हो ना? हाँ? बनाओ कि नहीं आए, ये तो हमको ये फाइनल बता भाई। देखा, हम कल्लू ही कहता ही, आज इनका गाड़ी पर चड्डी उतार ले, पैंट पहने रही, चड्डी उतार ले। चड्डी पे का चड्डी को? ना, यार, ये का नहीं यार, लंठी वाली बात करता है कि ये मजाक वाली, मजाक वाली बात होता है। देख ले इसे। मजाक होता है, ये बताओ, मजाक होता है? मजाक करते हैं यार भाई। आमलेट बन गया। हाँ। तो ये, इनका चड्डी ना निकाल सकी था हम? आमलेट बन गया। कैसे निकली बताओ, अब आप बताओ, जब पैंट पहले चड्डी कैसे निकली बताओ? है वो लंठा क्या? चड्डी तो नहीं निकाली तो नंगे घूमे तू। आज पैंट पहले बाटी, कहते पैंट अरे, चड्डी निकाल ले अंदर से। तू अगर हमका कह दे, हाँ। तो हाँ, बैठे बैठे चड्डी निकाल ले, लेकिन तोका पता ना चले। अच्छा, का ई सही है? का सही है? मतलब पैंट हम पहला चड्डी निकाल लेही है। निकलवा के खाई? हाँ? निकलवा के खाई नहीं? अरे बताओ कैसे निकाली, हम बताई दे। गाड़ी के ऊपर कर ले, मुड़ी नीचे कर दे, ऊपर खींच ले, फोड़ निकल गया है। समझे? देखो, देखो, पैंट पहले रह गया बे। लाओ दिखाई दे भाई, दे। जो बीचों में नहीं रहा था। मियानी फाड़ देबे यार, बहुत चड्डी फाड़ी हम। चीर दे, लेकिन पैंट पहले रहबे। बताओ, निकल गया तो यार। हमें सब लफड़ा छोड़ा जाता है। अब बताओ। अबे बोलाए है मुसैये के। हाँ। अबे मुसैये हुआ आवत है। अच्छा। तब एकरे बाद सरपंच हम तो भाई बुलाओ। देखे इनका साफ बता भाई, तू का रखा ही कोई रखा, ना रखा कोई जे रखा। हाँ, तो का तोरा भरोसा में बैठा रहा। तो हमें से भाई टाइम मार से खराब जिन करा। हमें हाँ। ऐसे दिमाग खराब कर रहे हैं। चला। दोपहर में 3 बजे वाला थी, अब तो बीड़ी बनावा जाता है। आज का बुला ले आप। हाँ यार। मुझे और लोग नहीं आए। मुसैयू बुलाए आवत है। आज दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। सरायन हमारे गुरु पवाग नाई देखाता है। कहतन वीडियो बनवाई देखाबै नाई करते। अरे भैया। अरे मुसई, मुसई। आवा, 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 आवा। आवा, आवा, जय लंड, जय लंड। तू चौका ही बैठी। आवा, आवा। हाँ। आवा। अरे, अरे, बड़ी यार। उलट जाते ना, मैं लगा एक बार। कुल मिली सारे वैसे बकचोद है ना, ये उलट जाते। जब ग्रुप में सब बकचोद ही हैं, तो कैसे ग्रुप चले थे, हम लुआर से ले? ना, ठिल्लो चले, ठिल्लो। देखिए। हाँ, आओ, आओ, बैठो। अब यहाँ तो बताइए इनका। बाजी के लिमका। अच्छा, ये बताओ भाई। हाँ। रोज बुलाए, बुलाए पुलिस है के? हाँ। चूतिया समझते हैं काहे? का समझा था? हाँ, का समझी थे? हाँ। हम तो समझी थे बहुत बढ़िया सब के आज के ग्रुप वाले वीडियो खूब चले, लेकिन तोहार तबे कैसे रवैया बा? बुलाओ अरे यार। 6 बजे और वो शाम 6 बजे। यार। हाँ। दोपहरे बुलाओ तो संझा का बता दे, टाइम फिक्स नहीं है। तोहार गलत टाइम है बुलावे के। तू एक ना बताई, तू जो ना 2 बजे आया दोपहरिया में। अब एक तू एक बतावे नहीं कि तू खाली 2 बजे कह दे, हमसे 2 बजे रात का आई है। हाँ। थोड़ा सा इतना साथ समझता, दुबे रहती कौन वीडियो बने? तोहार काम है ना, तू बतावा कर। खुदा निपोर चाटा था के का, देखिए, हम निपोर चाटी थे। हाँ। कैसे आवत है, मालिक किसे करिए हुए? हाँ। मालिक राय का है ना? ठेहुने पे गए। का है बताओ? मालिक पहले फोन कर दे चाही। देखिए, मालिक की इज्जत करे सीख रहा आज के। इज्जत ना। इज्जत का घंटा घर में। करे इज्जत ना, इज्जत ना। हाँ, हाँ। इज्जत बा। हाँ। ये एकदम पागल है, बात माना जी नहीं। पागल एक नंबर का, का कहते हैं, एकदम बड़े बड़े के ना गाड़ फाड़ देते। वो एक नंबर आदमी है, एकदम हाँ। महालंड। महालंड। अगर तोरे न विश्वास हो, मुझे फाड़ दे। जी। थोड़ा पहले बताओ, पहले बताओ, टाइम ज्यादा होता है। हाँ। तो का चाहता है? ई बतावा, तू हमका से चूतिया बनवत है, लड़की वाला सीन दिखाई देत है। हाँ, हाँ, हाँ। तू लड़की कहत है, लड़की ना, वीडियो ना बने, लड़की वाला रोल ही ले अब। तू लड़की वाला रोल लेबे? लाई ले। एक दिन बात है। बा। का हुआ बतावा? गोलकी बा, लमकी बा। देखिए, देखिए। गोलकी माने समझता, लमकी माने समझता कि नहीं? हाँ। लमका बरवा हुआ है। हाँ, हाँ, सब रखे खरीद खरीद। अच्छा, हाँ। गोलका माने समझता ना? गोल गोल तो नीचे होता है। हुआ, हुआ। एकरे पास समझे कुल बा। नहीं? हाँ। समझे नहीं? व्यवस्था बनाए बा अपन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जवाब दे, का तू अबे, इनका आज ग्रुप से निकाल, अब या तो ये निकल जाए, या तो हमसे निकल जाए। सबसे सीधे एक बात। हाँ, जो या तोरा बया हम सब। देख ले। सोच ले। वीडियो बने, शायद, हाँ, हाँ। बजे, बजे, इतना बने, ये टाइम है। बोलिए, वो कखनो घेरत रहे हम कल के। घेरा है? हाँ, रुको, फिर फोन लगा हाँ, फोन लगावा सरपंच के लिए, क्या भाई वो? वो सरपंच से तो वो भी आई वो। हाँ। वो कहत रहा कि अब जो ना लगवाई, लगवाई ना, वीडियो बनाओ हम ना। तो वही साहब एकदम जो भी आ गया है, मनो वो। हाँ, लगाओ फोन। जब पैसो आए, तब कहबा हमका बराबर, बराबर चाहिए। जब वीडियो में तो पैसो आए, तब वीडियो आए, पैसो आई है। क्या तो घंटी? हेलो, हेलो, अरे सुनो, अब बेड़ी उड़ी बने के मंगाओ, हमारे बैठे हैं। प्रधान जी एक जगह है। हाँ, प्रधान जी क्या? प्रधान जी आए, आए, जरा चुनाव एक दिखा, जरा हाल के जो है, नवीन तिवारी के। हाँ, जल्दी वो आओ। देर में ना ससुरा, पहले नहीं आई, हमसे तो बीच पकड़ बैठा है। हाँ, जल्दी आओ। कहाँ बाटे? हाँ, तुरंत पढ़ा लिखा, जल्दी टाइम ना आए बाटे। जल्दी से, जल्दी से, गाड़ी बोली मरवा दो, तो। रखा, रखा फोन, आवे जरे। आवे जा, जनता देख रहे हैं, तो उतरा वैसे। कुर्सी पे चले बैठे। हम लोग मतलब रोटी पैसे, स्वामी ना तो हमका, पर पिए, हमको बोला, पिए दारू। यार, पनिया ज्यादा होई गवा का, हमका लागत बाटे। एक तो सारे बॉडीगार्ड वो पता न कहाँ चला गया, हमका छोड़ दे यहाँ, कौनो साँट के चला जाइए, हमका इतना बड़ा प्रधान है हम। गड़िया फाटत है, लुकाई जाई क्या? यही कोनो में बैठ जाई, नहीं तो आ जाई, गड़बड़ा जाई। प्रधान जी नमस्ते। अरे नमस्ते, कहाँ चला गए रहा तू? तू यहाँ का करते हैं? खेतवा देखे चला आए और तो कल का छिनारी हम टिकुलिया फेरत रहे। हाँ। और आबे नहीं आए क्या? का बा, का काम है? अरे वह जोन दुर्गेशवा है, जरो फोन लगा, गरमाता है, कहते प्रधान लेके आओ जल्दी पंचायत है। अरे यार, रोज रोज इन्हन काव करत हा, रोज पंचायते करैले लागा हा सारेन। बताओ फिर सारे दंगा फसाद किन होई है। का कहन, बुलायन है हाँ, कि यही है सारेन? नहीं कहन लिया क्या आवा हुई नहीं मिलता रहा। चला फिर देखी थे। चला सारेन के। हम चला। कहते हैं, एक मिनट सारे मार मुराई जाते हैं, तब चला। जल्दी, जल्दी चला। तनी अरिया बगलिया होई जा। चला, चला। भैया उधर आओ, उधर चल आओ, सारे। उधर। पैसा ये का दे वैसे फालतू। तनख्वाह देत का छिनियार के मौक लागत है। चला। फ्री में रखे का दी। चला। कहो, कहाँ बुलाए रहन? क्या सारे देखा, क्या उल्टा है, पिए पाए यहाँ, काहे धन सारे? हम ए, उठ ले, उठ, कुल उठ, प्रधान जी आए यहाँ। ए! अरे सारे, ए, बेइज्जतिये बेइज्जतिये करवाइ देत हैं। ए, उठत जा बे। उठ, उठ। सारे प्रधान जी आए यहाँ। अरे सारे, सारे प्रधान जी आए यहाँ। उठ। ए, उठ। बुलाए के हमका से, तू से चिन्हारी सोवत है। उठ। अरे उठ बे, प्रधान सबको बुलाए के आए हैं। प्रधान आइए सारे, हाँ साहब, प्रधान आइए। देखा था प्रधान जी, हमका तोका बुलाए के ना साहब। देखा, देखा, देखा तो ही। पूरा। एकदम। प्रधान जी। हाँ, आप बैठे। आप बैठे। आप बैठे। आप बैठे। वो प्रधान है, आप बैठे। आप छोड़े, हमार बॉडीगार्ड बताए, कहाँ बैठे के? ठीक है, बैठे। हाँ। तो बताओ, समस्या तोहार से का बात है? अरे बैठा हो यार, बैठा, बैठा, बैठा। वो प्रधान है, नहीं बोल रही है। बैठे, बैठे। अच्छा। कैसे बोलत भी सरवा? आज वीडियो बनाई बात है। अरे प्रधान बैठे। और अच्छा ये बतावा। प्रधान जी, आप हमरे प्रधानी में बंदूक कहाँ से चलैले? पहले ये बैठे प्रधान जी, आप बैठे। आप बैठे, हाँ? आप कुर्सी पहले, कुर्सी बैठे, प्रधान, कुर्सी बैठे। कुर्सी बैठे, प्रधान जी, बैठे, बैठे, बैठे। बैठे। अरे भाई। हम कहे प्रधान जी आराम भूमि बैठे तो का कुर्सी में? No, no, no. कौन कुर्सिया हटाए से? ये कहा यार प्रधान जी? अरे हमार चप्पलवा रे। अरे देखात ना इनका चप्पलवा में। प्रधान गिरे दे है। प्रधान गिरे दे यहाँ छिया रितवार से। कौन है रे? मेरे प्रधान हल्ला मचावता है। मेरे प्रधान। कौन है रे? अरे, समझ जा रहा, बहुत मार मारा। हम प्रधान की इज्जत करत रहे, जानता है? ई बता। गिरा ये प्रधान जी, हम कहाँ बैठी? ये जो चलवा रहा ना, ये प्रधान जी हटा दे। ए, ए, प्रधान जी, हाँ, हम कहाँ बैठी? एक पे यार खाली बे। प्रधान, आप ना खड़ा रहा, आपको पगार देते ही, बैठे खातिर देते ही। वो सारे प्रधान आए। हाँ? अरे, हम कहाँ बैठे? खड़ा रह जा सारे, तोहन पगार देता ही नहीं। खड़ा रह जा, तनी ताने रहा, बंदूकिया ताने रहा, कौनो तेल ही नहीं दे हमका। ध्यान दे रहा। अब का समस्या है? प्रधान? हाँ। ये बतावा तू। हाँ, हाँ। हमारा तो समस्या ये है। हाँ। हम सुबह पूरे हमार कहाँ गिरे? अरे चप्पलवा हमार कहाँ बा? पूरा दिन चप्पलवा दे हमार। अरे ईश्वर, हमार चप्पल है। के आई है, तू भाई दाढ़ी मोछ लगाए बैठे बे। ए या बात है, चप्पल हुआ। प्रधान है ससुर, प्रधान। अरे कौन प्रधान, कहाँ प्रधान, प्रधान नाम है क्यों के? ए, यह झाटू प्रधान। हाँ, इन्हें चप्पल जो है ना, झाटू प्रधान बना। झाटू प्रधान नाम है मेरा। चप्पल दे रे। प्रधान, ऐसन बात है। हाँ। इतना बड़ी नींद लगी आई, इसे नींद खा पाई गया। तब, तब, अरे सार इनके देख। बॉडीगार्ड, पहले जो सार इनके। गाड़ी में गोली मार दे, क्या था प्रधान जी करे आज हम? साइड में, साइड में, साइड में। प्रधान जी, कुछ दिन का ना, हमारे ऊपर क्लेम लग जाए। आप गोली जी मरवाओ, ये हमारा आदमी है। तू से बाहर आराम से प्रधान का अपन दर्द बतावा तही ने। हाँ, बताओ। प्रधान, बात ऐसे ना है। ई पंडोल के कर गिरे बा? अच्छा। पंडोल? ई तोरे हमें ना, तोहरे मनइये का अरे हमार आई यार। अरे तोर है? अच्छा। देखा प्रधान, ये हमार से दर्द है। हाँ। एका देखा था ना? पेली दे मुहना में। अरे यार। एका देखा था ना? हाँ। ई साला इतना बकचोद मनई है। हाँ। और इतना पागल मनई है। का भवा? इतना लंठ मनई है। आगे नहीं बोले बे। इतना बेवकूफ, इतना चूतिया, इतना लंठ, एकदम कन्नी का है सर। हाँ। खोल दे, रख दे मुड़वा पे। का देखत कुछ है? बैठे बिचवा में। मुड़वा पे रख दे। अरे का भाई बैठा वो? अरे सारे वो बे गुरावथा बात है। अरे हाय तो वो जानकारी हो जाए, काम अरे सारे पैसे देते ही बेइज्जत करावत आ सारे। नहीं मरबो कर। भाई हम देखे रहे एक दिन अरे प्रधान को बुलाया है, पूरा समय। जय शंकर, खुश रहा, खुश रहा, गोड़ जिन रखा, गोड़ जिन रखा, चुपचाप छोट बैठ। बच्चा हमारा। एकदम चुपचाप बैठ। हाँ बताओ। एकदम चुपचाप बैठ, सारे बोले जिन। ना बोला। सांस जिन ले भाई। ना बोला। हाँ, चप्पल बोला। प्रधान, यही बात है। हाँ। ई साला तोके बताए ना खुले के बारे में। इतना चूतिया, इतना गद्दार, इतना का, एकर तोका का बताई। ला, ये पहन ला। हाँ प्रधान जी। पहन ले, पहन ले, वो पहन ले। हम नंगे गोड़े हैं, पहन ले। अरे प्रधान जी, यहाँ तो आपसे सहायता करता है, चप्पल पहन लो, नंगे गोड़े से ही कौन बात है? हाँ, अच्छा। तो एक दाई में 50 दाई समझाए है। पहन ला। चप्पल आज उतारे जी ना अब। उतारे जी। अरे नहीं, नहीं, पहन ले। पहन ला ओका। तोका एक दाई नहीं, 50 दाई का तो चुपचाप बैठे रहो इन्हें। का सारे। चौकी चकी हो? चौक जाके बैठे। मतलब चप्पल पहने ही। हमरे प्रधानी में यार। गाँव प्रधान है। ये उतार दे यार, प्रधान जी तब खुश रहे हो। अच्छा, तू इनसे बतिया ले, हम बोले में बतिया ले। गाँव प्रधान है, कम से कम बोला। चप्पल दे, कौन बहुत मेहरबानी करता है? अरे, कहा था ठीक है, अंदर उतार लिया। कॉलोनी आईपीएल बैठ गया है, एक गया है। प्रधान बना है। प्रधान संडासियो खाई गए। लैट्रिनियो खा गया प्रधान तो। अरे, इन्हें कैसे पता चल गया रे? बताओ, बताओ। जितना गाँव में लैट्रिन आ रही, कुल लैट्रिन खाए हैं प्रधान। अरे यार, लैट्रिन लागत कोनो खोद दिया। अरे तेज से बोल रे, सुनात ना आएंगे। कौनो खोद है? खोद दे यहाँ। हाँ। का? ए प्रधान, हाँ। हमार लैट्रिन खाई ले आना। नहीं तो मार मार का खा लेंगे। ए रे। हाँ? वो लैट्रिन के लिए। ए, सारे जौने भी तू आप बुलाए, प्रधान कुल भुलवावत है तू। अब तो हम चुपचाप रहो रे, कहते ही। चुपचाप रहो, हम बात समझ में। प्रधान जी का लैट्रिन खाए रहे। हमका सारे तो हम बात कर देना। लैट्रिन ये मतलब बनवाए रहे, पैसवा कहा था खाए ले। ये प्रधान बहुत सारी, चुप सारे प्रधान। ये ओकर खा ले। हाँ, बोला यहाँ प्रधान बहुत सारी वाले, चुप। ए, रुक जा। ए, प्रधान, चड्ढी दवाई देता। अरे ससुरवान के से गरीबी आई बाटे, सिनेर की अपने गरीबी माता की होता ही जाता ही। ए, ए, कहाँ चड्ढी दवाई? ए, मुसैया, भाई भोसड़ी, भाई, प्रधान बात कर। चड्ढी ये लाई ले। हम चड्ढी खुद ना पहने, इन्हन कैसे दे? हम कहते हैं, भाई, भाई, कहते हैं, भाई, भाई सारे। ए, प्रधान। हाँ। अब है, यहाँ पर कुल बात भुलवा गया। मतलब हमरे प्रधानी में बंदूक चलत बा। ए, ए। अरे सारे कौनो दागे जिन रे? नीचे, नीचे कर। हाँ, मेरा एसी सारे एकदम पगला गए। हाँ, हाँ, बात सुन ला। हाँ। अगर हमारा कॉलोनी खाया, हाँ। हमारा कहा प्रधान बुलवा। इन्हन सारे आपस में लड़ाइया काई बैठत हैं। यह ते बाटे यहाँ दाऊदपुर में। एकदम पकड़ बैठ, एकदम बैठ, पकड़ बैठ। हाँ, पकड़ बैठ, हम ऐसी बात करते ही। लड़ाई ना, लड़ाई ना, अपन चुचिए दबाई दे। लड़ाई ना, अपन लोडी सोडी। का कहा थे लोग का? बॉडीगार्ड का थे ना? बॉडीगार्ड का। बॉडीगार्ड भेज देब ना भाई, काट डालेंगे तो का। देख। लड़ाई नहीं। देख, ये हमें तुम्हें चूतिए बने दिए रहे। जो मार बैठ, हम प्रधान से बात कर। समाचार बताओ बे, हमारे पास टाइम नहीं है। कितना यार, छिया, एक तो, ये देखा था, डिसरसन होत ना। अब हम चला जिया भाई। कहाँ जाबा? घरे चला जाबा, और कहाँ? आ, यहाँ हमका अपने मर्जी जाबा, अपने मर्जी से। मतलब जाब कमा जाब ही। ई दूर देखा था है। हमरे प्रधानी देखा था, रोड बनवा दे, ट्रक चलाता है। देख, देखा प्रधान। हाँ। बात ऐसे ना, अब कौनो बोले जी नहीं, जौन बोले बहुत होई गए। बोला। प्रधान ही बतावा। हाँ। आज के समय देखत है ना? हाँ। बहुत समय को है ना? अब बतावा, इतना दुनिया के नेता हकारी चलत है। हाँ, हाँ, चलत बा यार। सुनत है? सुनत है, बोला जा। हाँ, सुनत है ना? हाँ, सुनत है, बोला जा। हमारे इनका फैसला, हम सबे, सबके एक हो रही है, अकेले हैं। हाँ। ठीक है? खड़ा, खड़ा, खड़ा हो सारे। हम सबे पगार देती तुरंत बैठे खाती। हम सबे तेल दे, ये कौनो पिछुआ से ना पत्ते से मर जावे तुरंत। ठीक है। खड़ा रह जा। हाँ, अच्छा, बोला। हम सबे सबके अरे सर। का भा? ये पैसे ला रहे थे, वोट दिया लगा, छिनार तुझे खड़ा रहा भाई, तुझसे गजब का मुड़वा बैठे वाला है। मुड़वा बैठे। अरे भाई। अरे। जाओ, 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 छिनारी ऐसे मारा, ये चाप देता है। अरे उठा यार। अरे उठा। चाप देता है। अच्छा, तू जो लंडू प्रधान बना यार, तो मैं कोई चाप देता है, फैसला कर लिया। ए, अरे मगर ये फाड़ लेंगे तो हाथ। प्रधानी के, प्रधानी के। बैठो प्रधान जी, बैठो, बैठो। नहीं भाई, चला वीडियो बना के आई। कहो प्रधान। फैसला कुछ ना होता है। कहो प्रधान। आप पकड़ बैठो। हाँ, पकड़ बैठे। हम ऐसे पकड़े रहो कि दो दिन का करा। पकड़े तो ही यार, नन सारे ठेल देता है, लग गया तो देखा था। पकड़ लिया, पकड़ रहा, दो दिन का करा। हाँ, बोला। कुछ ना, पहले बात तक बात सुन। तो इतना समय का अभाव है, ई साला हमें से बुलाए, बुलाए, हाँ। वो चूतिए बने देत है, कहा तो कब से वीडियो बना, इतना आगे लेके खातिर चूतिए बनवत है। बुलाए दे, बुलाए के बाद साला हमें से 5 रुपये ला ठंडा पिए के बाका भेज दे। काहे खातिर ठंडो पिया होता? कहा तो जा वीडियो बन गई। एक काम करा, तू छिनारी का पहले, अब भाई एक गाड़ी में गोली मार, साला मर जाएंगे। एक बतावा। बंदूक जिन दे लेना, मार, मार, हम काहे ना, मारो जल्दी। हमका ई बतावा, ई साला हमें से बुलाए का समझत है? हाँ? हमका से का समझत पूछे सी? चूतिए समझत होए। पूछे ऐसी पूछे करे, मुझे पूछे। का समझत है इनका? चूतिए समझत का? चूतिए समझत ना रे प्रधान जी, अब समझे जा रहे हैं। हाँ यार, ये तो साल चूतिया, चूतिया, चूतिया घोड़ी। साड़ी है। चूतिया का? नहीं देखा तेरे सारे। देखा तो, चूतिया। हमरे प्रधान चूतिया जिन बने तू। कहो प्रधान, तोका हम बुलाए, हमार फैसला करबा, तू ओकरे और बोलते हैं। आ, वो का तो तू चूतिया है। अरे तू कहे तो मनबे? हाँ यार। महा चूतिया साहब। महा चूतिया। महा चूतिया। ये तो लगता है शायद। ए, सुना? हाँ। इनका ही बतावा, ये अपने ग्रुप पे हम से राखे हैं। दोनों राखे हैं। अरे, ओका का कहा थे ने यार? का कहा थे ने? पढ़े लिखे नहीं होते। अरे, प्रधान जी ग्रुप में राखी, मतलब ओको ग्रुप में उनकर ज्वाइन कर ली। अरे, जवन का ज्वाइन करे, हाँ, अच्छा, अच्छा। ग्रुप में अपने रखे हैं इनके, हमारे ग्रुप में हैं। इनके, मतलब अपने इनके ग्रुप में रखे हैं, नहीं है। हाँ, अच्छा। इनका से के, हाँ। इनका से काम उठावे या ना जा। हाँ, हाँ। इनका राखे रह के मेरा भी जो भी आओ, पूरा गले है। अच्छा, ई समाचार मतलब, ए, चली घरे। कहो, कहो प्रधान, इनका समझावा, या तो हमें साथे जो सही से काम करावे, या तो अपना हट ले, या हम तो सही मालिक बने दे, हमसे मालिक बने चाहते बस। मालिक बने? हाँ, बस, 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 ये हमसे चाहे, हमसे। मालिक बनिए ना। हाँ, हमसे पूछे। समझ में ना आया था, हमको पता लग गया। वो मैं सोचा। चल, चली। बेला जा बोलता मेरा नहीं जानता। ये क्या हुआ? यहाँ क्या हुआ? ये ना दूर में। हाँ। ये हमारा तो पर व्यू है खराब। बहुत किनारे देखो, बोली ना है। गड़बड़ाई ये का। हाँ। और ये से बाल लोट तक बैठा बात है। हाँ। बढ़िया। हाँ, बतावा फिर। ये इनका कहा है, हमको से मालिक बनाई का करी? एक बार सुनो, बोला। प्रधान, हाँ। आज फैसला हो गया क्या है? हाँ। ऐसे ना हो गया, तो नहीं आए, क्या कम पड़ गया? अरे भाई, बंदूकी ना चलाओ ज्यादा। बंदूकी नहीं भाई, सीधा ही करो, आगे तो चल जा। अरे सारे ने पहले प्रधान से बात कर ले। हाँ, बोला। का कहा? बोला हो, का कहा चाहत? हाँ, बोला, का कहा चाहत है तू? कहा यही चाहत है, हाँ। प्रधान जी, हाँ। हम वीडियो बनाई थे, हाँ। ये सब हमरे में शामिल हैं। शामिल है। हाँ, मतलब ग्रुप में हमरे शामिल है। अच्छा, ग्रुप में शामिल है। हम कहे हम इनका बुलाए थे 6 बजे आवा वीडियो बनवाई। हाँ। ये संझा के रात 6 बजे आवत हैं। अबे? दोपहरे बनाए थे, शाम को दोपहरे आवत हैं। अब बतावा, डाला लग ये अब बतावा, ये गाड़ी लेके आ जाते हैं। हम ये पेड़ लगे बैठे हैं, ये बतावा, प्रधान पहले ये बताओ, ये बताओ, बताओ। एएम पीएम ना बताइए आदमी का। आप समझते हैं ना? जानता हाँ। हाँ। आप सब हमार बच्चा हाँ। प्रधान हो जाए, और अरे रुकबा सही, तो बंदूकिया मोहनम सटाए है। फैसला सही हो जाए प्रधान। हाँ, तो रुकबा। आप सब ना। तो पहले के बाद गाड़ फाटे। का कहते प्रधान मार दे सारे बोल। का कहते मोहनम मारी? अरे सरवा गाँव को आद बा। गाड़ फाड़ दे तुम्हारे साथ में। हाँ? हाँ, तेरे को गोली मार दे। जल्दी फैसला कई के निकला प्रधान यार। मार दी का सारे? गरीब प्रधान वैसे हुआ। बहुत गरीब। अरे प्रधान। हाँ। बहुत सही, पहले फैसला कर लो। देखो भाई, भाई, ये भाई, ए बंदूक। भाई, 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 भाई। देखो, भागत है। हाँ, देखा। गलती करता है, भागत है। अरे यार, ये बंदूक ये दूर कर लेता रहे। हाँ। हाँ, बोला। बात सुना। हाँ। पंचायत फैसला हमरे अंडर आवे चाहिए। ए, बाजार रवा। जल्दी बाहर। एक ये बात बताइए हम। कैसे जल्दी हो? कहता देखा सियाई। भागो, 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 भागो। देखा था, भागत है। अरे तू दूर से दूर जा ना। अरे भागत है। अरे इमोशनल बात होत बाटे, हाँ, समझावत है प्रधान जी के। सब बैठे जा, प्रधान समझावत है, प्रधान समझदार है, गाँव के सरपंच हैं। बोला, बोला। जैसे हम कहत ही, तो बताइए बच्चों, आपका क्या हल करना चाहिए? एक आध दो पेड़ी तो घर पहुँचा देते हैं। फैसला हमरे अंडर मान के चला। बाकी का भी पहले समझ लेबे, वो गाँव को नहीं चाहता तू। अरे हमको साथ नबुदक मार के हमको ही बने चाहता है। तू खुद मेन बने। हाँ, मेन बने। ओकर सुना ये। ये ना, ए लधारी चाचा। ए प्रधान। पर छिनारी लोग। ये हमार लुंगी चुराई लेता है इधर। चड्डिया चुराई लेता है। हम यही प्रधान जी। अरे चड्डिया लाई क्या शर्म नहीं। चड्डिया पहिने यहाँ का। अरे लाई चल जौन पहिने रहे। पहिने आओ जल्दी। आर करे ही। हाँ, करे, हाँ, करे। रहला, रहला, रहला। अरे चड्डी चोर है मेरा। कौने कंपनी की चड्डिया पहिने रहे? प्रधान। बैठे प्रधान जी, बैठे। प्रधान, देखा, फैसला का देखा, इशारा देखा, गलती करता है, देखा। हाँ। देखा, सार गलती के खबर ये मोबाइल देखा था, कहाँ जाके बैठे, देखा। हमार बात सुनो, हमरे लगे आई ई। कई ले रच के? मुझ में ना? कई ले? हाँ, आया, भागे जिन। नहीं। हाँ, जा। हाँ, दोनों भाई। हाँ, जाई तैयार। जा, जल्दी मुँह दबा। बहुत तेज लगी जा, जल्दी मुँह दबा। हाँ। चलो प्रधान, चलो। ए, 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 हाँ, प्रधान। हाँ। वो हम दोनों बॉडीगार्ड वगैरह आ गए। अरे नहीं यार, उन्होंने पहल देंगे हमका कौनो। अच्छा, अच्छा, मर गया भाई। हाँ, जा लिया। चलो, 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 चलो प्रधान, चलो, जल्दी चलो। प्रधान, चल, चल, चल। वाह, वाह, प्रधान लगे। अब बताओ, बताओ। अरे, ये बताओ। हाँ। अरे, ये बताओ, सही? हाँ। वीडियो बनी ना बनी? हाँ? वीडियो बनी ना बनी? वीडियो बन गई, सही। ठीक है, ज्यादा, ज्यादा करते हैं। हाँ? मार, मार, मार। एक मार को मिले, मार, मार, मार। अरे, अरे, अरे। मार, होई, मार, होई, होई, ये का गाड़ी में गोली मरवा? वीडियो बने ना? हाँ? वीडियो बने ना? हाँ, वीडियो बने। आज बस सही टाइम वीडियो बन जाए। अब सही टाइम वीडियो। हमें कैसे बतावा करा, टाइम बतावा करा। सवेरे बतावा करा, सवेरे बतावा करा, संझा का, संझा बतावा करा। अच्छा। हाँ, टाइम बतावा करा। ठीक है। चला। चला, चला, स्टार्ट कर। चला। चला, वीडियो बने भाई। बंदूक टूटी है हो। तो साइकिल मांग ले जा, पिलाइए माहू। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और मिलते हैं अगले वीडियो के लिए। धन्यवाद। धन्यवाद। Bye bye.